से कमइहा ए राजा, टाइम से कमइहा ए राजा, बतिया धनिया के मनिहा, प्यार न भुलइहा ए राजा। कलुआ। हाँ, मुनीम जी। काम जल्दी जल्दी कर, सारे सेठ आवत होई। देखा? हाँ, सेठ जी। काम कर, हम बैठे ही। जल्दी जल्दी कर, सेठ आवत होई। ए, विधायक दादा। ई मुंशिया कल्लू, मुंशी बहुत हरामी बाटे। हाँ सार, अपना दिन भर सोए, अपना दिन भर सोवत है। कुकुर बन के जाए। हाँ, कल काहे पैसे सौ सौ पगार ले। मुंशिया। ले जल्दी जाए क्या? अरे, तोहर सही से काम कर, तोहर काम। पंप नहीं फाइट ससुर नाती। हमरो ले। देखी, आज तो मिले फ्रेश घर है, मुनीमो कह रहे कुल इतना काम कराए, कुल साफ देखा सारे कहाँ है, एको काम नाहीं करा, कुल हुआँ भी एका कहे भीतर गिरवाई दे, कुल भीतर गिरवाई दे, रेता समथर करवाई दे, यहाँ कुल कहे कुल इतना चितवन बा, कचरा बा, एको काम नाहीं करा, तो मुनीमो के लागत हमका हटावे के का लागत है। अभी बताओ देखी का करता है। मालिक नमस्ते। मालिक नमस्ते। नमस्ते, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। नमस्ते। और कैसे है? ठीक ठाक है? हाँ मालिक, ठीक है। हाँ, हमरे मुनीम का का हाल बाटे? मुनीम और देखा, थोड़ा देर को नाश्ता पानी नहीं पूछता है। हाँ? हाँ। खटाई मार डावा। खटाई मार डावा है कोई। तुम लोग काम करो, नाश्ता हम कराओ, टेंशन नहीं। ठीक है, ठीक। अरे सेठ, नमस्कार सेठ। तोका पगार लेता है भाई, काम करे के कि ओहे पगार देते तोका? अरे सेठ, सोवत नाहीं रहे, देखत रहे, ऐसे ऐसे बंदूकी ताने रहे, अखनी देखत रहे, अगर केहू आवत मारे गोली से छलनी के देती हम। के आए, हियाँ फार्म हाउस के आए? अरे आप, आपस से बहुत दुश्मन हो चुके हैं, जानता है नहीं? हाँ, ये तो बात सही बहुत दुश्मन हो गया ना, ना जानता है भाई, कौनो होते, अब इधर देखा था, कहे कुछ काम हम करत रहे, एकरे बाद हमके बंदूकी तान खड़ा रहे, केहू आए तो मार दे गोली तुरंत है की। मैं सही कहा था। भाई जैसे तो आज ही बतावा। हाँ। आज का का काम कराया तू? अरे सेठ देखा था, वो कुल देखा था, डब्बा सब्बा यहाँ घर करवाए, और कुल इधर कुल करावत है। डब्बा? डब्बा। डब्बा? हाँ। अच्छा, हम कही अब्बा। अब्बा ना, डब्बा। तू मुनीम जाना था, हम पर कब सुन पाए थे, कानून में बता दियो करा। अच्छा, अच्छा, अब तोरे कानून में बताओ। हाँ, कानून में बताओ, हाँ। हाँ, एक आध दू ठे नौकर हेर लेता है, और जो ना दू ठे कमजोर पड़ता है। कहा थे दू ठे नौकर हेर लेता है, कमजोर पड़ता है। कमजोर पड़ता है? हाँ। इन्हन ना, और ना जानते ना हम भाई बहन। ना, इधर कुछ ना जानते तोरे बारे में। हाँ। अरे, कहता वो गिर करता है, मालिक के साथ नौकर हो गया। अब भाई, एक सुबेरवा एक मिनट फोन के रहा ना। हाँ। फोन के रहा, तू काम बदे वहीं बाटे। हाँ। हाँ, तो कुछ पढ़े लिखे बा। हाँ। तो वहीं बाटे, देखा ओकर काम उम दे दिया जाता है। हाँ, देख लेता, कौनो डिग्री उग्री होई, कौनो के जौन है बुलाए देता। हाँ। कम से कम नौकरी करते नहीं बढ़िया। अच्छा। और एक बार हमहू बैठ जाएंगे। अरे, बैठ जा, बैठ जाते हैं। अरे, का यार, देखता है, जौन बनाई अच्छा, कुर्सी उठा ले जाता है हमारा। देखत है? काम मुनीम जी का काम करता, का करता आ गया? देखत है? काम है, क्या करता है, कचरा वगैरह को फेंकते नहीं, क्या करे? देखत है, कुर्सी ये का करता है? कुर्सी है? यहाँ देखा लिखाता है। मतलब, कह दिया, कुल हटाए दे, कुर्सी उठा दे, बा। बैठो, मुनीम, आओ, बैठो। बैठो, बैठो, हिसाब पाती कुछ करेंगे। पैसों कम करेंगे, इसको करवाता। ए, तुझे अपना काम करो। हाँ, हाँ, करते, करते हैं। ये बताओ। हाँ, हाँ सेठ। कितने बजे से काम चालू हुआ? नौ ने 3 बजे से। नौ ने 3 बजे से। नौ ने 3? हाँ। क्या नौ ने 3? हाँ, नौ ने 3 बजे बोला रही है। अच्छा, हाँ। 2:45 बजे? हाँ, हाँ। 2:45 बजे से चालू है हाँ, काम। 2:45 बजे से। बड़ा दवाई देते हैं। कई वर्कर बाटेन? वैसे तो अपने पास अहिन 10-15 तो लेकिन बाबा ताई खाते दोनों मिला है। सारन को। काहे भगाई देत है? सारन टिकिन नहीं पोते, हमें यही तोहरे कमवा ज्यादा बा ना। कमवा ज्यादा बा? कमवा ज्यादा बा अपने ही, सारन टिकिन में भाग गया। हाँ। हाँ। अच्छा। हाँ। कमवा लेवा करा, लेकिन मैं समझ के लेवा करा मन से। ये सेठ का करी, कमवा पूरा लेट पे देखता है, यानी गिट्टी पड़ी गया, ई मशीन में साइन डोला। आई हो देखता है, आपस में गोड़ में जो करे हैं, देखता है। अरे यार, मुझे काम कर, काम कर, काम कर, काम कर, काम कर, समोसा मंगवा दे एक बार। अरे भूख लाग बा। हाँ, बेटा, तुम लोग काम कर लो, अभी मैं नाश्ता मंगा दे रहा हूँ, ठीक है? हाँ, कुल मंगा दे, समोसा मंगा दे, समोसा पसंद मंगा दे, और निकोरो पसंद मंगा दे, चला, चला, काम कर। कहीं टूट गई। हाँ, कहीं तोरे दवाई मंगा दे, चला। तो अबे एक लड़के फोन किया रहा, हाँ, हाँ। तू पढ़ा लिखा बाटे, तू अवैया बाटे, ओके कमवा दे दिया जाए। कम से कम दुई ठोका, दुई नौकर हेरा दे। दो नौकर? हाँ। तो बात ठीक है। हाँ। तो आवत होए भाई ना, तो पहले ओका बढ़िया समझा दिया जाए, ओकर बाद फिर देखा जाए। हाँ। ठीक है? हाँ। थोड़ा हिसाब वो देख लेता, उनका दे का है पैसे। ठीक है? अरे, जौन भट्ठवा वाले हैं, उनका ईंटे पैसे मुनीम, ए मुनीम, एक कहाँ था रे? हमारे वो लोग हैं। ए विधायक, एक बड़ा, बड़ा वजन बा। अरे, ये तो ये काम करता है। गिर पड़ता है, मैंने देखा था, एकदम थक गए। एकदम ये, एकरे हवा मार, हवा एक बाद उड़ गया, इतना पातर एका के रखे से का? ए, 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 विधायक। चला, ले जाओ, रखा हुआ है, वही, वही। ए। हाँ, वही ले जा। हाँ, उठवावा तो बड़ा वजन यार। अब उनका देख लेता, भट्ठवा वाले पैसे दे के आए। हाँ। भट्ठवा वाले पैसे हाँ, हाँ, हाँ। पूछा। पूछा, तू कितना देखा आज? अरे, आज भट्ठवा वाले 5000 दे। 5000? हाँ, 5000। मुनीम, ये कह रही बड़ी वजन बा। कौन लेके आओ? हाँ? देखा गिरा जी। 5000 दे, ओका 50,000 दे क्या है? पकड़ ले। बहुत बड़ी रोजगारी, बेरोजगारी चल, जब से कोरोना खत्म भा, आज चलता नौकरी लइके आवा जात कहता, वहाँ जो अपने गाँव में सेठ आए हैं, लोगन सार रोज गाड़ी से आवा जात, वही गोरवा ऐठत रहत है, हाँ, हाँ। वही खेत चल जाए काम मांगे। अरे सार बहुत बड़वा रहा, पता नहीं। अरे चला देखें कहाँ जाता है। मैं दूर से तो मुनिमो रहा था, उ सार बहुत दलाल बाटे। हाँ। कितना ही सही है, काम और भी है। चला। अरे सेठ नमस्कार। नमस्कार। अरे नमस्कार। का कहा है? जवान, सबेरवा फोनवा गए रहे कमवा खातिर। जवान सबेरवा कमवा खातिर फोनवा गए रहे। जवन सुबेरवा कमवा भी तो फोनवा करे रहन, उधरे सारे ना आई हैं। अच्छा, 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 आई गया भैया? हाँ, हाँ। सही सलामत आई गया? सब, सब सही। कतौ लड़ा भिड़त ना आई? नहीं, कुल ठीक है बाटे। अच्छा, ठीक बा। हाँ। बतावा कुछ अगर काम होई। आम? ये कहाँ आम मिले? जाब होई, जाब। काम कहा था, आम ना आई। दूर रखा ना, मार गरिया सुझाई देत तो है। सेठ तो का नाम नहीं है। कौनो जॉब वॉब बा? सेठ बंदूकियो हरिये करावन। तोका शराबे दुकान दिखात का ठेका है जाई? अरे सेठ, शराबे दुकान ना है, जॉब कहा, जॉब, जॉब। कौनो नौकरी वोकरी बा? हाँ, हाँ, लोखरी बा। अरे, पचफोरना सारी। लोखरी बा, वही वीडियो पर हाथ ना, वही लोखरी के ना, लोखरी वीडियो बा। सार बकचोद में लोखरी लोखरी ना, नौकरी कहा था भाई। नौकरी बा। नौकरी, नौकरी। नौकरी? हाँ। मार के गाड़िए सुझाए देती है। मुनिमो से बोला यार। हे मुनिमो। ए पचफोरन। वो हमारे सेठ थोड़ा ऊंचा समझते हैं, उनके काने में तेल आता है। हाँ, तो उनके काने में तू तेल आ रहा है, तो तेल कहीं का मतलब? ऊंचे चढ़ बोला। तब बस नहीं है, हाँ, बोलो यार, बोल, बोल, बोल। ऊंचे पे। सेठ सामने। ऊंचे चढ़ के ना कहते, थोड़ा ऊंचा बोला काने में। ई बोला ना। हाँ। सेठ नौकरी देबा? हाँ बचवा, नौकरी देबे का? हाँ, वही खातिर हम दोनों जने आए हैं। वही खातिर। अच्छा, ऐसे बोला करा तू तो। हाँ, कुछ तू ऐसे ऐसे बोल देता है, का समझी हम तो। का ता आम मिले हियाँ, आम कहाँ मिलता है? का ता शराब मिले हियाँ, कहाँ शराब मिलता है? नौकरी चाहिए, नौकरी चाहिए, मतलब काम करवैया, हाँ। हाँ, हाँ। अच्छा, तो मुनीम, हाँ। इनका कौन काम दे जाए, पहले बतावा। इनका से के वो आधार कार्ड ले ले, और निर्वाचन कार्ड ले ले, निपोर कार्ड ले ले, एकरे बाद इनका से जौन है, जौन ओए, बगल हो जा, मैं तो तुम्हारा काम करे दिया। पुरस्कार वर्तावा है, वहाँ से जौन है, फर्मी है, कहाँ से? हमार से हमका काम करे दिया। संडासी ले लगा दे। तुझे कहाँ है ना? हाँ, अरे, खुद पगले काम करते हैं। मार गई सुझा। ए! हाँ, सर। ये कहत है, हाँ। आधार कार्ड, निर्वाचन कार्ड और का कहत है, एक कार्ड कौन होता है, वो बोलत है? आधार कार्ड और एकरे बाद निपोर कार्ड। निपोर कार्ड का होता है? ई कौन सरकार बनवाए? अरे बेटी, तो पे दे। ए, अरे, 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 निपोर कार्ड कौन होता है? निपोर कार्ड सुने तो सही थे। निपोर कार्ड ना सुना दे? ये सर सही का लागत है? हमने कहा कि हम सारे मार गड़िया सुझा के सेठ मिली जा। वही हमारा मना खा। ए मुनि। सुना, सुना। लेकिन सर बंदूक ए, कम हो गई, वो क्या? ये बैठे तू, ये देखो तू मिली आई हमने, है सब लाम लगवा दे, ये बैठे। हम तो अकेले ना। हाँ, हाँ, बैठे, बैठे, बैठे। कौन अकेले? भाई, भाई, भाई। सुना। देखा, हमने बता फटाफट। सब कार्ड मिल जाए। तोरे पास सब कार्ड बना? हाँ, सब कार्ड मिल जाए। ई जौन अपन मछली वाला जौन बड़का आए हैं, हाँ, हाँ। ओकर तोकर से हिल के रोज साफ करे पड़े। ए। हाँ। काम हो जाए। बी। ए, सारे गोली मार दे, भट। हाँ। गोली मार दे। ठीक है, हाँ। एकर कुल साफ करे का है, एकरे बाद जितना ईंटा है, कुल ओकर करे के बाटे यहाँ बाहर। और प्लस जो है, हमरे सेठ के का जो है, हमार दवाई है। ज्यादा लागवा। समझ है? हाँ। का दवाई जानते ही है? एक दिन, अरे भाई, दो दिन। दवाई दे, का कुछ। हाँ। कितना लेगा तुझे? हमार दिहाड़ी ज्यादा, अब तो ज्यादा कमा लगी। अरे ससुर। आज साल में यस मुनीम मारा था। पैसा देखा था ये में। देखा था, मारा था, मारा था। हाँ, तब बता, तो हम कितना लेबे, कैसे लेबे? कैसे लेबे? नया बंदा रहा है। अरे! अरे! हमारे मुनीम का मारा था। एकदम सारे छिनरन का कितना ले जाबे, कैसे ले जाओ, बताओ? हमारे मुनीम सारे अकेले काम करो ये का? नहीं यार, तो यार, बड़ा छिनरा। हाँ, छिनरा है ना? एक काम एक दिन था ना, हाँ, मार ले। ये तो हम बैठ, बैठ तुरंत, हाँ, बैठ तुरंत, हम सेट कर दे। ए, कितना ले लो? ए, सारे यहाँ का कहा? देखा, तोरी का मांगे यार। हाँ, पगार। जवान देबे, अब पगार एक मार दे, कोनो ख्वाहिश अपन नहीं। नंबर दे दिया। चल, पगार दे दे। चल, तोहन की जवान है, 1 रुपया 12 आना, 12.25 पैसे इतना तो पगार रहे। गोली बा, गोली, गोली बा। चल, ठीक है। बात है, नौकरी पक्की? हाँ, एकदम पक्की हो गई। कब से आवे के बात है? आज से। आज से? हाँ, आज से लगे काम पे। गोली बा, चल, गोली बा, गोली बा। काम के भेजे, काम दिखाओ, दिलवाओ लड़की के। ए, हाँ। यहाँ दोनों मिलके काम दिखाई जाओ। काम दिखाई जाओ। हाँ, काम दिखाई, कोई निहुरा दे दोनों मिलके। हाँ, जा। समोसा मंगाता है। हाँ, मंगा मार ले भाई। हाँ, निहुरा दे। बैठे भैया, ये बैठे। चल बे, बैठ गाड़ी पे। बैठे, बैठे तो। अरे बैठ, अरे बैठ। अरे बैठ, भोसड़ी के। बैठे। ई का हुआ जे? के समारोह कब आता है? ये तो चिल्लाता है क्या? अरे यार, सारे छिनरा सारे के ना बैठा, बक। ये कल्लू भैया, कल्लू भैया। हाँ। सारे नया नया है, बहुत ए, कल मार ले। एका सारे के ना, एका सारे ज्यादा काम दे। ए, कल्लू। हाँ। पैदल लिया, जो उनका आराम से गाड़ी हिलाई दे। गाड़ी खड़ी कर दे। हाँ, गाड़ी खड़ी कर दे। लाइन नहीं आवे दे। यार, छिनरवा सार हमारे पाछे पड़ गया बा। यार, फरनू। अरे। हाँ, गाड़ी खड़ी कर, तू पैदल काम दिखा कर। यार, तो काम मिल गया होगा। अब टेंशन ना लेना, सारा जवान मालिक बन जाएगा। ऐसे चला गया। इरेता देखता है? इरेता ना? इरेता चली रे। यार, इरेता लग चला जा, वही ओठाम डावत जा, मिले। और जल्दी जल्दी इसे पठाए, चलत जा। जल्दी से। चला। तू का काम करे जानता है? हाँ। वह गिट्टी देखा था? हाँ, हाँ। गिट्टी ले जाए, 5, 5, 10 लगी गिरावा। जल्दी, जल्दी। 10 वाले ले जा। ए, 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 नहीं रहता है। ई, ई, ई गिरावा, गिनी में। ले जा, ले जा। इधर तुम्हारी बढ़िया है, कहाँ है? इधर का निकलवाओ पड़े। हम शुरू से कोई काम नहीं करेगा। कहाँ से? No, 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 no. सारे दुखा या काट फेंक दे भाई। ए कल्लू भैया, कल्लू भैया, ये का देखा? मेरा हट। काट फेंक दे बाबू। ए, ए, कल्लू। का मालिक? इधर। हाँ मालिक। कहाँ तोहन नौकर आदमी से झगड़ा करता तोहन? अरे अरे सारे हम छिनरा है। खाना तो कमो कर रहे मालिक घूमने। अरे सारे हमका तो मारे लागे। अरे तब नया आदमी। ए, देखा मालिक। अरे सेठ समझाए, ए मालिक। लगावा। ई सार देखा इन्हन जवान है, इन्हन जवान है दोनों मिले। नवा नवा समझ के हमसे जैसे गलत व्यवहार करते हैं। का गलत गड़बड़ कर गिट्टी डरवावत रहे तब बे तोसे। ई सार कुछ और डरवावत है। समझ के जवन है, काम करा। असली असली बात करते हैं ना दोनों मिले। ऐसा ना है। तो आपस में भाई का कहा था, कहा था? एका हमार इनकर हम ले ही अरे, हमारे खोल खड़ा है बहुत देर से। तालमेल बनाए के आपस में काम कर गया, तू सब काहे उल्टा वो क्या था सेठ, मैं वो क्या, ये कहा था? ई का चीज है? मालिक देख लो, मार दे, मार दे। अरे ससुर, तो का सुरती बने खिया कहत रहा। सुरती बे? हाँ। क्या तेरी? ओ देख मालिक। जा, जा, मार गया बे का मालिक समझाल ना है। अरे हट, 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 यार, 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 झगड़ा ना, झगड़ा ना, झगड़ा ना। ए, देखा, अबे तुम रुक जा। देखा, तोका चारों जने कहत ही, चारों जने आपस में सेठ जा, जब सेठ खड़ा है, उनका हम समझा देते हैं, तो कैसे, तुझे समझ जा, तब सेठ बता देते हैं। बंदूकिया गड़िया में डाल ला अपने। हाँ, डाल दे। उ का कहते हैं, चारों जने जौन है, आपस में मिल के रहत जा। ये सारे लग दिन गोली निकल जाए, मर जाबे। और ओकरे बाद आपस में रहत जा, अब वो आपस में रह जा, तो सेठ हम लिया के जाते, समोसा तो कैसे लिया के आवत है, तब उसे सब झगड़ा जिन करत जा, आपन घर समझ के रह जाए। चार चार लेके आओ और कमलवा। छठ छठ लेके आओ, बस। कमलवा। हाँ, कमलवा लेके आओ। ये कल्लू भैया हो। दिन कर जा। कल्लू भैया। चलो सेठ, अरे समझा दीजिए। हाँ, हाँ, समझा दीजिए। हाँ, हाँ, बंदूकी ले ले। चल, चल, राम जी, चल। चल, अब की अगर मार, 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 मार के गांड फाड़ दे। मालिक जाए। पानी पी गई ही। ना पत्थर लगवाई, ऐसे ही तो कहीं का ताप दे भाई। जाए मालिक के बंदूक जो अंदर धरा निचार गणियम गोली हाँ, अपन चाप देते ही टबा कहीं। तो बस ठीक है, चाप यहाँ पर टबा कहीं। गाड़ी में गोली मराया तो। हाँ, चलो से। छोड़ा जाए, आप चाहे समोसा, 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 चटनी खा जाए। डरा नहीं, नाचा छमा छम मैडम जी।